नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है चना दाल तड़का। एका बनाए बहुते आसान है और ये आप सबका बहुत पसंद आई। आप एका बहुते आसानी से बनाए सकत हो और खाना एका खाए मा बहुते बढ़िया लागत है, एके स्वाद बहुते अच्छा होवत है। तो जब भी आपका कोनो बढ़िया दाल खाए के मन हुए, तब आप ई दाल का जरूर बनायो, खायो, आपन अनुभव हमरे साथे शेयर करो, कमेंट करके जरूर बतायो कि आपका ये रेसिपी कैस लाग। अगर वीडियो अच्छा लागी तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब कर दियो। तो फिर चलो बनावे के शुरू करा जाए। एका बनावे करती हियाँ हम लियन है 300 ग्राम दाल। ये एक बड़ी कटोरी से हम दाल ले लियन है। एका 3 घंटा तक भिगोए दिहन है पानी मा और ओकरे बाद मा साफ करके ले लियन है। ये एकदम हल्का मुलायम होइ गया है। तब एका पकावे का है, तो का करते, कुकर लियो, कुकर मा है नी दाल डाल दियो और जितना दाल है वैसे 1.5 गुना पानी, यानी कि 1 कटोरी दाल है तो 1.5 कटोरी पानी एमहन डाल दियो। ओकरे बाद मा हल्दी पाउडर और नमक, हल्दी एकदम जरा सा डाल दियो, नमक स्वाद के अनुसार डाल दियो। ओकरे बाद मा एमहन ढक्कन लगाए के और एक सीटी तेज आंच पर आई जाए। ओकरे बाद मा दुई सीटी धीमी आंच पर आई जाए, या तो फिर 5 मिनट तक ऐसे धीरे धीरे आंच पर पकाए लियो। तो ये दाल हमार पक के तैयार होइ गए है, कुकर ठंडा होइ गा रहा। हम एक भगोना मा एका निकार लिहन है। एक सीटी तेज आंच पर आए, फिर दुई सीटी धीमी आंच पर आए गए। बढ़िया से ये दाल गल के तैयार होइ गए है। एका फ्राई करे करती हम लिहन है 6-7 लहसुन बारीक काट लिहन है एका, और थोड़े के अदरक बारीक काट लिहन है, दुई ठो हरी मिर्ची बारीक काट लिहन है और तीन ठो खड़ी लाल मिर्ची है, दुई ठो प्याज काट लिहन है एकदम महीन महीन, दुई ठो टमाटर काट लिहन है, हरा धनिया है बारीक काट के, नमक स्वाद के अनुसार, थोड़े के जीरा आधा चम्मच के करीब है और 1 बड़ा चम्मच है धनिया पाउडर और दुई लाल मिर्ची और थोड़े खड़ा धनिया पीस के लिहन है और आधा चम्मच के करीब है हल्दी पाउडर। काहे कि हल्दी पहलो डाले हन तो एकदम थोड़ा सा डलबे और थोड़े के गरम मसाला है, चाट मसाला। एके साथे हम घी लिहन है 2 बड़ा चम्मच। घी से एके स्वाद बहुते बढ़िया लागत है, पर अगर आप चाहो तो आप तेल का यूज़ भी कर सकत हो। तो यहाँ हम एक कढ़ाई ले लिहन है, कढ़ाई गरम हो जाई, ओकरे बाद में ओमहन हम घी डाल देबे। तो यहाँ हम 2 बड़ा चम्मच घी डाल दीत है। घी जब एकदम बढ़िया से पिघल जाई, ओकरे बाद में डाला जाई जीरा। तो घी यहाँ एकदम बढ़िया से पिघल गए है, एमहन जीरा डाल दियो। एके साथे एमहन डाला जाई हरी मिर्ची, लहसुन और अदरक, जौन सब बारीक काट के लिया गा रहा, का डाल देबे। और 1 मिनट तक एका बढ़िया से पकाए लियो या फिर तब तक पकाओ जब तक कि लहसुन के कलर हल्का सा बदल न जाए। तो ये दे आप देख सकत हो कि लहसुन के कलर बदल गया है। अब एमन हम प्याज और जौन लाल मिर्ची लिहन है ओका डाल देबे। हियाँ हम लाल मिर्ची का काटेन नाई है, जौने से ई बहुत तीखा ना हो जाए। आप चाहो, अगर आपका ज़्यादा तीखा पसंद होए तो आप एका काट के भी डाल सकत हो। तो हम यहाँ प्याजो डाल दिहन है, एका 2 से 3 मिनट तक बढ़िया से पकाए लियो, जब तक एका कलर चेंज ना हो जाए। तो हियाँ एके बढ़िया से कलर बदल गया है, ई बढ़िया से होइ गया है। अब एमहन हम टमाटर डाल देबे और एहू का बढ़िया से चलाए चलाए के ई तब तक हमें पकावे का है जब तक ई एकदम मुलायम ना हो जाए और ई जल्दी से पकी जाए। ओका करती यहाँ हम हल्का सा नमक डाल देबे, काहे कि नमक हम पहले दाल में डाल चुकन है, तो इसे एकदम जरा सा नमक हियाँ डाला जाई, नहीं तो फिर बहुत ज़्यादा नमक हो जाई दाल में। हियाँ मसालो डाल दियो, जने टमाटर पकाए तब तक मसाला एकदम बढ़िया से भुनी के तैयार हो जाए। और एका बढ़िया से 2-3 मिनट तक पकाए लियो, ताकि जब तक एकदम मुलायम ना हो जाए। तो एका हम चलाए चलाए के एकदम बढ़िया से पकाए लिहन है। आप देख सकत हो टमाटर एकदम गल गया है। अब एमहन दाल डाला जाई। तो हियाँ हम दाल डाल दिहन है। अगर आपका दाल थोड़े पतली पसंद होए तो आप एमहन पानी भी डाल सकत हो। अगर आप गाढ़ी दाल पसंद करत हो तो पानी ना डालो। अब हियाँ हम डाल देबे चाट मसाला और गरम मसाला, एके साथे हरी धनियो डाल देबे और एका चलाए के एक उबाल आवे तक पकाए ले। तो यहाँ आप देख सकत हो, एक उबाल आवे लाग है एकदम बढ़िया से, मतलब दाल बन के तैयार होइ गए है और एकदम बढ़िया दाल बन गए है। हम आपका दिखाइत है, देखो कितना बढ़िया गाढ़ी गाढ़ी दाल बन के तैयार है। ये आप अपने पसंद से चावल रोटी के साथ खाओ, आपका बहुत पसंद आई। बहुते बढ़िया एकदम चटपटी मसालेदार दाल बन के तैयार है। तो हियाँ हम एका एक बर्तन में निकाल लिहन है, ऊपर से हरी धनिया हल्की सी डाल दिहन है, इसे देखे में बहुत बढ़िया लागत है। तो अगर आपका ये वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। वीडियो देखे करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद। वीडियो पसंद आवे तो लाइक जरूर करो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। शुक्रिया।